पतोहिया, तू का कहत खाना बनाइ लेई? खाना का करे बनाए तू? मैं खातिर ना नत्ती गोर गोर पतोहिया। दुलहिन, हमरे हियाँ गैस पे खाना नहीं बनत है, हमरे हियाँ चूल्हे पे खाना बनत है। तो तुम अत्ती गोरी हो तो तुम्हार गोड़ हाथ सब करिया होइ जइहीं। तो उनसे कहित है कि तुम खाना ना बनाओ, हम बना लेबे खाना। अरे सासू अम्मा, हमहिन बना ले खाना, हम चूल्हे पे खाना बनावे में का होइ जाई? अबही पतोहिया तुम नई नई हो, अबही थोड़े दिन तुमका काम करे कोई जरूरत नहीं है, अबही तो हम हइये हन काम करे खातिर। अरे सासू अम्मा, तुम ना बनाओ खाना, अब तुम बूढ़ पुरनिया होइ गए हो, हम बना ले चूल्हे पे खाना। अरे पतोहिया, तुम काहे परेशान होते हो अत्ता? हम बना लेबे चूल्हे पे, कहित है ना, अबही तक के तो हमहिन बनैते हैं। अरे पतोहिया, अबही अपनी सास का अत्ता कमजोर न समझेउ, अबही तुम्हरी सास केरे बहुत ताकत है, बहुत काम कर सकत है। अरे सासू अम्मा, हमका खाना न बनावे देहो तो लो हम कहिरा तेले तुमरे बारन में लगा दे, हाथ पैरन में लगा दे, बार बांध दे। अरे पतोहिया, तुम हमरे चक्कर में ना परो, हमार टेंशन अत्ती ना लियो, तुम जाके अपने चुप्पे कमरा में आराम करो जाए। अरे सासू अम्मा, हम सारा दिन आराम करत करत बहुत थक जाइत है, थोड़ा बहुत काम वाम करी तो हमको अच्छा लागे। सारा दिन कमरा में पड़े पड़े आराम करत करत बोर होइ जाइत है। अगर थोड़ा भी बहुत काम न करबे तो परे परे बीमार होइ जइबे, तो बहुत दिक्कत होइ जाई। यही लिए सोचित है कुछ काम कर ले तो तुमहू का आराम होइ जाई, हमहू का आराम होइ जाई। अरे पतोहिया, अबही तुमका चारू दिन आए नहीं भई हैं, और बताओ तुम पूछती हो हमको यू कौन काम करी, यू काम करी कि वो काम करी, खाना बनाई, का करी, तुम काहे इतना परेशान हो? अबही तो तुम आराम करो खाली, फिर काम तो जीवन भर करहे के है। ई दखिनहिया गुठली, ई दिन भर हमरे घर के चक्कर मारा करती हैं। आज कई दिन भई हमरी पतोहिया का आए, तब से ई रोज चक्कर मारती हैं घर का, एको दिन नागा नहीं जा जौने दिन ना आवे। लागत है ई सत्तारिन रहती हैं दिन भर, पहिले एको दिन नहीं होती रहे, जब से हमरी पतोहिया बियाह भवा है तब से ई रोज चक्कर मारा करती हैं हमरे घर के हाल चाल लिए खातिर। अरे काकी, पतोहिया का बोलाए लायो? जाने नहीं मिला। कब लायन का है? जब हमका लावे के रहा तब लायन है, तुमका कोनो दिक्कत है का? अरे काकी, हमका कोनो दिक्कत नहीं है, लेकिन हम सोचित रहा कि बहना आवा होई, पूड़ी लड्डू आए हुई है कुछ, तो हमहू सबका दे दियो। हम सोचेन एहे बहाने चली पतोहियो देखे आई चले तुमरी तनुक। काहे, हमार पतोहिया लंगड़ी लूली है कि कानी है जो देखा आई हो? देखो तुमरे सामने खड़ी है। देखो कत्ती नीक है हमार पतोहिया, देख ले आँखी फाड़ के, यहाँ नजर न लगा देहो। नीक तो है ना है पतोहिया, खूब नीक है, लेकिन हम जो कहि रहा काकी, ज्यादा खुपड़ी में न चढ़ा लेहो कि आगे चल के वो उतरे ना। का है ना काकी, एक बार जो चढ़ी जाई सर पर दुलहिन, तो उतरे ही ना लौट के। यहाँ बड़ी कोशिश करिहो तबो न उतरी, तब फिर गाँव भर में कहत घूमिहो कि हमार पतोह कुछ काम नहीं करत है। काहे खुपड़ी पे चढ़ी जाई पतोह हमार? खुपड़ी पे काहे चढ़ी जाई? हमार पतोह अंदर रहत है, बाहर नहीं घूमत है। उ तो पूछे के रहा कि खाना में का बनाई, तो उन वही रहा निकल के बाहर नहीं, अंदर रहत है हमार पतोह। बाकी काम तो करबे करी, अबही 4-6 दिन आए भई हैं, ई लिए काम नहीं करवाई है, अने बाकी काम तो करबे करी। हमार पतोह अतनी सुंदर है, तो हम कोई देखे वखे कहीं नहीं बोलाइत है। वो तो तुम आ गई हो तो देख लियो, अने पता लगे हमारी सुंदर पतोह के नजर लाग जाए कहूँ, तो वहू एक आफत होइ जाए, कहाँ जाइबे नजर झरुआवे। सबके पतोह होती तो सबके सब कोई देखे जाते हैं, कोई तुम्हरी अकेल पतोह नोखी थोड़े है जो कोई देखे ना आवे, तुम ना देखई हो तो कोई ना ही देखे। अरे पतोहिया तो नीक है, लेकिन हम कुछ दिए खातिर नहीं लाए ना जो। ए पतोहिया, तुम अंदर जाओ तो फिर तनिक इनका हम समझाए दे कायदे से नहीं। ठीक है सासू अम्मा। अतना न दुलार करे पतोहिया के पता लागे तुम्हार गोड़ हाथ दाबे के जगह अपनी दबुआवे लागे तुमसे। तुमका कौन दिक्कत है? हम चाहे गोड़ हाथ मली कोई के, चाहे मूड़ मली, तुमका कौन दिक्कत है? तुमका कौन परेशानी है? अरे काकी, अतना न मार गुस्साओ, अतनो भी तुम्हार पतोह नहीं सुंदरी है कि दुनिया में उस तरह के कोई पतोह ही नहीं है। बड़कई जेठानी है, उ तो आधी उम्र की होइ गई है, लेकिन आजो खूब सुंदरी हैं। कोई के उनके नहीं नजर लागी हो, इतनी सुंदरी है। तबहू तुम्हार पतोहिया हमार दुनिया को बेधा सुंदरी है, तो तुम्हरी पतोहिया के रे नजर लागी जाती है। चलो अच्छा, अब तुम सब कोई अपने अपने घर का जाओ, हम जौन बइना है तौन पठवा देबे। अरे काकी, हमरे घर का न पहुँचाओ तुम, अब हम आए हैं तो यही लग गए हमरे हाथे में दे दियो, और बाकी हमरे घर का तुम न पहुँचाओ, पता नहीं पाए हो कि नाहिन पाए हो, झूठा ही बोलती हो। हमका लागत है हमरे जाए के बाद तुम माल मंगई हो, तब सबके घर घर बटुअई हो। यही लिए हमसे कहती हो कि अपने घर का जाओ, ताकि हम देख न सकी। अब जौन तुम सोचो तौन सब सही नहीं है, हम बाद में तुम्हरे घर का पहुँचा देबे, अब तुम जाओ, बहुत होइगा। अरे काकी, तुम बाद में रहे दियो दिए, बाद में दिया हो, पता लागे कुछ जादू टोना कई के दे दियो, तो हम घर भर परेशान होइ जाई, तो अस्पताल के चक्कर काटी चले। दिन भर में 20 बार आई हो, तो कह आए के हमरी खोपड़ी पे है नखरा बतलाती हो। अब चली जाओ चुप्पे। जाइत है, जाइत है, मार तुम्हार भुई न गरुआ है, भुई बहुत गरुआत है। एक न एक दिन जौन कपारे पे चढ़ौती हो पतोह का, तो उका नतीजा भोगिहो। यह सराप देबे करिहो, औरो कुछ दे पइहो, और कुछ तो दिए खाइए नहीं तुम्हरे, तो देहो का, खाली सराप दियो, पता नहीं कहाँ से खबर पा जाती हैं, बदौरत चली होती हैं मुँह उठाए कहीं। जैसे गाँव में यहाँ कुतिया नहीं छिछुआती हैं घरन घरन, वैसे कुछ मेहरुअन की आदत होत है, एक दूसरे घर मा नाक लगा के सूंघ सूंघ के पता लगा लेती, की के घर मा को आवा है, की के घर मा को नहीं आवा है, बस मुँह उठा के चल देती हैं। देखो भैया बहनी लोग, ई गाँवन में यह तनकी कुछ लोग मेहरुआ होती हैं, जो सबके घरन घरन जाए जाए छिछुआवा करती हैं। जब हम कह देहे हन कि बहिना जब सबके हियाँ बाँटब तो तुम्हरे हियाँ पहुँचा देबे, तबहो मुँह उठाए बैठी हैं हियाँ, कहती ने हमका हाथे में दइ दियो, हाथे में दइ दियो, सबर नहीं है तनकियो। सासू अम्मा, ओ सासू अम्मा, भूख लागी है। आ गेन पतोहिया, आ गेन। ये भतरा काटी आ जात है तो पूरा दिमाग खराब करके रख देती है। आ गेन पतोहिया, आ गेन, अब खाना बनइबे तो फिर खायो। ये बुढ़िया अपने आप का बहुत लाड गवर्नर समझत है, जानत है हम भर लाड गवर्नर कोई है ही नहीं। अरे का होइगा है छोटका, अतना काहे परेशान हो? अरे का बताई बड़कई जेठानी, वो ये बुढ़िया है, बुढ़िया के पतोह है, हम कहन ला जाई तनी मुँह देखाई के जाए। और हुआँ गएन हम सब प्रसाद मांग लेहन, तो वो मारे हमरे ऊपर गुस्साए गए, कहा तुम जाओ अपने घर का, हम बाद में बटुआ देबे। बताओ, कहती हैं कि हमरी पतोहिया के यहाँ नजर आवे आई हो। अरे छोटका बताओ तनिक, काकी के पतोहिया की तनकी है, बहुत सुंदर है का? अरे बड़कई जेठानी, जौन बूढ़ा अपनी पतोहिया खोपड़ी चढ़ौती हैं, तो एक दिन पछितइहैं, जब डंडा लेके खेदी वो घर से, तब रोआवत रोआवत घूमिहैं कि हमार पतोहिया आज हमका डंडा लेके बाहर निकाल देहिस। अरे छोटका, तुम बता देहो तो कहो ठीके करेउ, अने हमहू सोचित रह जाइत उनकी पतोहिया देखि जाए, तो जैसे तुम्हार बेइज्जती भई वैसे हमरो बेइज्जती होत है। बड़की जीजी तुम न जायो कहूँ तो ये पतोहिया उनकी देखाए, वह बहुत खतरनाक है भतरा काटी। चली जाइत है बड़कई जेठानी, काम धंधा बहुत परा है, निपटाए ले जाए। गुठला बहनी बुलाए रहन, उन्हों बेचारी गई रहन, उन्हों साथे मेरे लौटी आई। ठीक है छोटका, जाओ, हमहू जाइत है अपने काम धंधा में लागी चले। देख ले बहनी, आजकल कोई घर का पतोह देखे जाए वाला नहीं होत है। आजकल की बुढ़िया पतोह लेके आवती हैं तो लागत है कोई सोना सरफिया लेके आवती हैं, तो कोई देखे आई तो उनके घर मा तो लूट ले जाई। ए बड़कई जेठानी, बुढ़िया का देखो, बुढ़िया ओरे बर्तन मांजी रही बैठे, पतोहिया कहाँ गई की? मंजती है तो मांजे दियो छोटका, हम न जाबे अबे हुआँ। तुम न जइहो बड़कई जेठानी तो न जाओ, हिये रहो तुम। हम अब्बे जाइत है, अब्बे बुढ़िया दिखुआ दिखुआ के यहाँ तब आइत है। काकी, ओ काकी, का कर रहे हो? भतरा काटी, फिर आइगे जान खाए। ए, तू फिर आइगे? तोरे कोई काम धंधा नहीं रहत है का? अरे प्रसाद पठवा रहा है, तनका प्रसाद पठवावा जात है, कोई खिया सरा गला प्रसाद पठवावा जात है। निरे उमा चीटी बमता सब लाग रहा है, न पठवाइतिउ, इतनका प्रसाद हम नहीं खाइत है। जौन हमरे घर मा रहा तौन हम भेजेन। अब का तुम्हरे खातिन हुआँ बनवावा जाई? ताजा ताजा बनवा के लाई तब तुमका देई। जू का करती हो बैठी? काहे तुमका नहीं देखात का कि तुम्हरी आँखी फूट गई हैं कि हम बैठी बर्तन मांजित है? अरे काकी, एहे खातिन पतोहिया के ऊपर मारू ताना मारे रहो, हैं? कि हाँ, पतोहिया हमार बड़ी नीक, बड़ी सुंदर है। अब पतोहिया नहीं मांजिस बर्तन, अब तुम मांजती हो बैठी बर्तन। काहे हम बर्तन मांज लेहेन तो तुम्हार मूड़ काहे पिरात है? अतनी हम गोर गोर पतोह लाए हन का बर्तन मांजे खातिन लाए हन? वह हमार पतोहिया आही, जानत हो, बर्तन न मांजी। तुम जानते हो हमार पतोह काम नहीं करत है, हमार पतोह बहुत काम करत है, लेकिन हमहन नहीं करे देत है खाली। हाँ? चलो बूढ़ा ठीक है, जैसे तुम्हार मर्जी वैसे करो, एक दिन ना पछतइहो तब कहो। हम सब काम घर का कर लेत है, खाना चौका बर्तन कपड़ा लत्ता हम सारा काम कर लेत है। पछतइब काहे? अतनी नीक पतोह लाए हैं का काम करे खातिर नहीं लाए हैं। अरे काकी, चाहे अपनी पतोहिया गोड़ हाथ मलो, चाहे कपड़ा छाटो, चाहे उका बना के खवाओ, हमसे कोई मतलब नहीं है। अच्छा तू एक बात बताओ दखिनहिया, कि तुझसे हमसे कौन दुश्मनी है, आज तू बता दे। जब देखो तब तुम वही बात कहा करती हो, जब से हमार पतोह आई है तब से तुम हमरे घर के चक्कर काटा करती हो, हर चीज की जानकारी लिए खातिर उतावली रहती हो। तुम सोचते हो कि हमार पतोह पहिले न घूमे लागे, अबही न घूमी, जब 2-4-5 साल होइ जाई हमरे पतोह का, एक आध लड़का बच्चा होइ जाई तब बाहर निकरी, अबही न निकरी। वह वाले कहावत है काकी कि निरहे नोखी बियानी नेउरा तो देश देखे दौरा। मार निरहे नोखे पतोह पाई हो तो पतोह पर बड़ा घमंड है। ए बूढ़ा, अगर एक दिन तुम्हार पतोहिया न तुमरे लात मार के भगा दिहिस, तो हमरो नाम बदल देहो, ललका नहीं है। तो ये अपनी तेना सबका समझते है, जैसे तू अपनी सासू का मारत है, वैसे हमको समझते है कि मोरे पतोह हमें का मारी। पतोह हमार बहुत नीक है, हमार बहुत सेवा करत है। तुम जानत हो बूढ़ा, जितनी गाँव पतोह आई रहे, शुरू शुरू में सब खूब नीकी रहे, खूब अपनी सास का तेल लगैती रहे, बार मिजती रहे, सब काम करौती रहे, सब कुछ खूब के नीकी रहे। और अब देखो जाए, डंडन मार मार भगौती हैं तो मूड़ पकड़ पकड़ रोती हैं कि आज हमार पतोह हमका मारत है। आज उन्हें मेहरुआ सब सोचती हैं कि अगर अतना मूड़े में न चढ़ाए होते पतोहिया, तो आज हमका ई दिन न देखे पड़ते। ऐसे सुना, भतारा काटो नहीं के। चली जाओ इधर से, नहीं गाँव वालेन का देखो जाए, उन्हें मारब चिमचा उठाए के तो खोपड़ी न खुली जाई। जब से हमार पतोहिया आई है तब से एका देखा देखा नहीं जाते घूंघटहिया के आरा। हम अपनी पतोह चाहे कुछ करवाई चाहे ना करवाई, तुम्हरी खोपड़ी में काहे किरवा काटत है? अपने घर का जाके देखो पहिले कि अपनी सास साथे का का करती हो। जा बूढ़ा, हमका का करे कहिया, जैसे करिहो वैसे भाव भुगते हो। अब जाती काहे नहीं हो, भतरा काटो खड़ी हो ये जगह। और एक बात है काकी, हमका तो लागत तुम्हरी पतोहिया खाना नहीं बनावे का आवत है और बर्तनो नहीं मांजे का आवत है, यही तो तुम बैठी बर्तन मांजते हो। हमरे पतोह कुछ करे का आवत होए चाहे ना आवत होए, तुमका का है, तुम काहे तबाह हो? हम तो हइये हन काम करे खातिर। जैती हो घुंघटा हो कि नहीं जाती हो? जब आवती हो तब हमरे पतोह का सराप है कहिया तब जाती हो। जैबे न का, जैबे काहे ना? का तुम्हरे यहाँ लाल नहीं रखे हैं जो हम छोड़ के ना जैबे? और मोटकनो, तुम भतार काटो, हमरे घर की मजा लेती हो, खड़े खड़े बातें सुनती हो। ई सब जतनी ससुरी हैं मोहल्ले भर की, सब याकै तन की हैं, हमरी बहुरिया के रे पीछे हाथ धो पीछे पड़ गई हैं। ये देखो बूढ़ा के, बूढ़ा के देखो, निरहे नोखी पतोह पाइन है, मार पतोह पे फूली। ये सब सोचती हैं कि जैसे इनकी सास अपनी पतोह से सब काम करवावत, वैसे हमहू करवाई, हम न करवाइबे अपनी पतोह से काम। का बताई, कुछ समझ में नहीं आवत है कि का बनाई। आलू के सब्जी बना ले कि पालक के बना ले कि लौकी की बना ले, कुछ समझ में नहीं आवत। ऐसा करी, जैथे पतोहिया से पूछ ले जा, जौन कहा वह ले बनाए। पतोहिया, ओ पतोहिया। हाँ सासू अम्मा, बुलाए रहे का? कुछ काम रहे? पतोहिया पूछित रहे कि का खाई हो, जौन खाओ तौन बना ले। हे सासू अम्मा, जौन तुम्हार मन करे तौन तुम बना लियो, जौन तुम बना लिया हो तुम खा लिया, जौन वह हमहू खा लिया। अरे पतोहिया, जौन तुम्हार मन करत हो खाए तो तुम बता दियो, हम बना लेबे, वह संकोच न करो। अरे दुलहिन, अब तुमका का पसंद है का नहीं पसंद है हम का जानी, अपने मन से रोज रोज बनावत खवावत तो ऊबि गए हैं, अब तुम जौन बताओ तौन बनाई। अरे सासू अम्मा, अब तुम अत्ता पूछत हो तो बता दे, पालक आलू का साग बना लियो और लौकी का रायता बना लियो। अच्छा ठीक है। काकी, ओ काकी। अरे बाप रे, मोटकी आवत है, हमका लागत है। या बड़ी नजरही है, आलू और ये सब लाओ लुकवा के धर दे, और नहीं तो आई नजर लगा दे, बनइबे खाइयो तो पेट झरे लगी। ठीक है सासू अम्मा, लुकवा देने, बात सही है। ए सासू अम्मा, तुम मोटकी मोटकी कहत है, मोटकी को है? अरे मोटकी गाँव के पतोह ही, तुम्हार जेठानी लागत है। अरे काकी, का करत हो? अकेले में सास पतोह बैठी हो? अरे कुछ नहीं मोटका, बस ऐसे बैठी रहन। अरे काकी, तनी चार ठोर आलू दे देतू, तनी आलू पराठा बनाऊ, मन करत रहा तो बना लेते। अरे बुरा न माने मोटका, एक बात कही, आलू हमरे नहीं है, होती तो दे देतन। अरे काकी, तुम झूठ काहे बोलती हो? अतने सारे तो तुम्हारे आलू बोए रहे, सब आलू खोदी का के हो? अरे मोटको, आलू तो भइबे भा रहा है, तमाम भवा रहा है, हिये सब छुट्टा कुरवा रहा है, बरसा बनावा, सब भीज गवा तो सब सड़ी गा रहा है, तो सस्ता मद्दा सब बेच दिहन। दुलहिन हमरे पूछती रहे कि का बनाई खाना में यहाँ, तो कहती रहे आलू होते तो आलू पराठा बना लेते, तो हम कहन आलू होई नहीं नहीं। अरे हम काकी जानी थे तुमका, तुम्हरे होई तब हो तुम न दे हो। अरे तो मोटका, जब जानती हो कि हम न देबे तो हमरे घर का काहे मांगे आई हो? तुम्हार रोजे के यह काम है, तुम्हरे रोज सब चीज के चुकिन रहत है, दाल सब्जी आटा सब कुछ चुका रहत है, रोजे मांगे आवती हो तो का, कहाँ तक रोज रोज कोई दिए? काकी, तुम्हरे कबहू लोन मिर्चा हरदी नहीं घटत है का? हैं? तुम्हरे घटत है कबहू तो हमरे घर का नहीं मांगे आवती हो? जब हमरे घर का आवती रहो मांगे तो हमहू आए हैं ना, नहीं हमरे घर का ना आई हो मांगे तो हमहू ना आइबे। चलो ठीक है, तुम्हरे नहीं घटत है, और जो कहूँ घटा जो मांगे हमरे दुआरे आयु तो डंडा लेके कुतियन तिना भगाई तुमका। जब हो तो हमरे घर का मांगे चली आवती तो हम कुछ नहीं बोलित है। हम सोचित है चलो बूढ़ पुरनिया आही, का करे कहिया ले जाए, कबहू हमरे घटी कुछ तो हमहू ले आइबे, नौटंकी बतलाती हैं। देखो मोटकी कितना ताना दे के गई है। अब एक बात बताई, खाना हम जाइथे बनावे, बना दे दे खा लियो और चुप्पे अपनी बेड पर आराम करो, सोयो, और जो कोई आए गवा तो पल्ला खोलेव ना, बोलेव ना अंदर से कुछ। कहेस कि हम जाइते है खेतवा, खेतवा में यहाँ देखी जाए फसल कसी है कसी नहीं है, और जो कोई घोराई कि हाँ हमका यह चीज चाहिए तो देहेव ना, कह देहो कि अबही हमरी सासू अम्मा नहीं है, जब सासू अम्मा खेतवा से अइहैं तो ले जाओ। अबही पतोहिया तुम ये मोहल्ले वाले आदमी का जानती नहीं हो कितन की है मेहरुआ सब, कोई चीज ले जाती हैं तो कह लौट के लौटारे नहीं दे जाती हैं, जब मांगे जाओ तो ताना मरिहैं अलग से। ठीक है सासू अम्मा, कोई के न देबे कुछ मांगे यही कोई तो। ठीक है पतोहिया, फिर हम अब जाइथे खेतवे। अब बूढ़ा तो चली गई खेतवे, अब इनकी पतोहिया के बोलाई तो आवे तो उके कान भरी हम धीरे धीरे, तब उकी समझ में बात जब बैठी तब बूढ़ा से नी खटापट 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 लड़े शुरू करी। हाँ? दुलहिन, ओ दुलहिन, अरे आओ निकर के बाहर, आए हन हम, मोटका जिज्जी तुम्हरी। ए बड़की जिज्जी, हमरी सासू अम्मा गई हैं खेतवे, कही गई ना कि जो कोई आई घोराई तो खोलेव ना गेट, जाएव ना बाहर, बोलेव ना उनसे कुछ। कह देव जब सासू अम्मा आई हैं तो उन्हन से बात करेव। बैठो बड़की जिज्जी। अरे दुलहिन, एतना ना अपनी सासू का डरावा करो कि कोई आवे घोरावे बोलावे तो निकरबो न करो, बोलबो न करो। सासू तुम्हारे का कहूँ नीक नहीं है का? बहुत खराब है। ए बड़की जिज्जी, हमरी सास की बुराई न करो, हमरी सास बहुत नीकी है। दुलहिन, तुम जत्ता अपने सासू कहते बड़ी नीक ही, बड़ी नीक ही, बड़ी नीकी नहीं है, बहुत खराब है। और तुम जौन है काम करे खून करे तो काम न कीन करो, सब आप करे दीन करो सासू कहिया अपनी। हम तो जब से गाँव का आएन तब से देखित है, सबके मुँह से सुनित है कि तुम्हार सासू बहुत खराब है। सही में जिज्जी, सास हमरी खराब है? सही कहित है, सही कहित है दुलहिन, हमरी बात का विश्वास नहीं है तुमका? अरे बड़कई जिज्जी, हमरी सासू अम्मा हमसे कोई काम नहीं करौती हैं, सब काम अकेले कर लेती हैं, कुछ काम कहती हैं हमसे कि तुम ना करा करो। नहीं करे देती हैं तो कोई बात नहीं है। हमरी सासू अम्मा हमका कुछ नहीं करे देती हैं, न मांजे देती हैं, न धोवे देती हैं। तो ठीक है, नहीं मांजे धोवे देती हैं तो ठीक है, कुछ करबो न किहो तुम। अरे जिज्जी, हमरी सासू अम्मा बतौती रहे कि हम अपनी सासू का कोई काम नहीं करे देत रहे। अरे दुलहिन, हम कहबे तो तुम मनिहो ना, तुम्हरी बूढ़ा, तुम्हरी दादी सासू कहिया खाए पिए कहिया सब चीजन कहिया तरसाए लिहिन, बेचारी तड़प तड़प के मर गई। हम पंजे तो अपनी आँखिन देखित रहे। दुलहिन, हम तुम्हरी ददिया सास के चोरा चोरा ला ला कोई सामान खवा देत रहे तो तुम्हार सासू बहुत गरियावत रहे। अरे बड़की जिज्जी, हमरी सासू अम्मा तो कहती रहे कि हम बहुत मानित जानित है उनका, तुम कहती हो नहीं मनती रहे। तुमका तो वही चारिन दिन आवत जात भई हैं, 6 महीना नहीं भई हैं, और हम पंजे इतने दिन से आई जाती है, हमका सब कुछ मालूम है तुम्हरी सासू के सच्चाई। सही में बड़की जिज्जी, भूखन मार डारेन? और का दुलहिन, सही बात है, तुम हमरी देवरानी हो का, तुमसे झूठ ना बोलब। एक बाजी तुम्हरी सास से नी, तुम्हरी अजिया सास कह दिहिन काम करे कहिया कुछ, तो तुम्हरी सास उठा के ईंटा मार दिहिन तो बेचारी के खोपड़ी फूट गई, तो कुछ दिन तक दिमाग काम नहीं करिस। देखो छुटका, जब तुम्हरी सास न रह जइहैं तो हम तुम गाँव जवार के रियाहिन, तो कोई चीज हमरे तुम्हरे घटी बढ़ी तो मांगे ना एक दूसरे के यहाँ जावा जाई, तो हम तुम मिलजुल के सब कोई रहा जाई, एक दूसरे के यहाँ दे दीन जाई। हाँ बड़की जिज्जी, हमरे सब कुछ है, आलू है, पालक है, लौकी है, तुमका जौन जरूरत पड़ी तब आयो तो हम दे दिया। बड़की जिज्जी, हमरे खेतों में सब कुछ होत है। अब एक दिन मांगे आए रहन तो तुम्हारे अम्मा कहिस रहा कि हमरे आलू नहीं है और तुम कहते हमरे दुई बोरी आलू धरे हैं। आलू दे दे बड़की जिज्जी, ले जाइहो का? अरे दे देते तब तो ठीक है रहे। अरे बड़की जिज्जी, दे तो हम देबे, लेकिन हमरी सासू अम्मा से बतायो ना। ठीक है दुलहिन, हम ना बतइबे, कबहू ना बतइबे, ये बातें सब बतावे वाली हैं। दे दे दुलहिन, तो जल्दी हम चले जाइए, वही कोई देखत नहीं है, सब खेतवे गई हैं अपने अपने, और नहीं तो बाद कोई आ जाए तो देख ले। बड़की जिज्जी, सासू अम्मा हमरी कहती रहे कि गाँव के कोई आई तो उनका देहेव ना कुछ, बड़ी ललचही है, सही बात आहे का? आ दुलहिन, का तुम्हारी सासू अम्मा हमका कहती रहे का? अरे नहीं बड़की जिज्जी, तुमका नहीं कहती रहे, यूं कहती रहे सब पास पड़ोस के जित्ती औरतें हैं तो सब बहुत ललचहिनी हैं। यूं कहती रहे कि एक मोहल्ले में बहुत मोट मेहरुआ है, ऊका तो बिल्कुल ही न देहो, यूं कि वह लई जाती है, खायू लेती है और तो कई लौट के पता नहीं छेंदो कई देती है। या हमका लागत हमहिन का सुनावत है, या बुढ़ेवा पतवा से बताए गए हुई हमहिन कहिया कि यही मांगे तो न दे हुई, बहला फुसला मांगी लेती हैं। तुम खाली हमका दुलहिन दे दिन करो चुप्पन, बाकी हम कौनो चीज जो बनइबे तनकी तो तुमका हम दे जावा करबे, हियाँ अंदर बैठे चुप्पे खा लीन के हो। और अपनी सासू के रे कहन न जावा करो, हुआ का जौन कहा खोए कहा दियो, की तो आदत ही नहीं है कहा के। दुलहिन जौन चीज होन करे तो चुप्पन हमका दे दिन करो, जो कि हमारा आशीर्वाद बहुत लागत है कि मैं तुम्हार जल्दी से गोद भर जाए। और जब तक एक दूसरे के मदद ना करी हो, ना हम करबे, तो एक दूसरे के तो कैसे जान पहचान बढ़ी? जो कुछ बढ़िया फुलौरी कचौड़ी पकौड़ी बनइबे तो सब तुमका दे जावा करबे। हमरी सासू कहिन ना है, जो कोनो मोहल्ले के दे जाई तो कोई खथे के खाए ना, ये गाँव बहुत जादू टोना वाला है, सब जादू टोना कह के दे देते हैं। अरे दुलहिन, अबही तुम जनती नहीं हो, तुम्हार सास बहुत खतरनाक है। अरे बड़की जिज्जी, यूं ना बताओ हमका, हमरी सासू अम्मा हमसे बहुत प्यार करती हैं, हमरे ससुर जी से भी बहुत प्यार करती हैं। अरे तुम्हरे ससुर जी से ना, पूरे मोहल्ले भरे वाले आदमी से प्यार करती रहे। यूं कहा अब तो बुढ़ाए गई हैं, जब जवानी रहे तो बहुत प्यार करती रहे। का हो मोटकनो, बताओ, भतार काटो नहीं के आई हो हमरी पतोह कहिया भड़कावे चढ़ावे, हमार घर बर्बाद कराए आई हो तुम, पतोहिया के हमरी छोड़वावे लागे हो। का बात बूढ़ा, कहाँ तुम्हार हम घर तोड़वावे आए हैं, बर्बाद कराए आए हैं? अब पट्टीदार आए हैं, घर का घूमे टहरे अइबे ना। हमरे घर का आई हो हमरी पतोह के बिगाड़े खातिर, को कह रहा है तुमसे हमरे घर का आवे कहिया? अब घर के पट्टीदार हन तो अइबे ना तुम्हरे दुआरे, देखी हमका को रोक ले, तुम्हार काम नहीं लागत है गाँव राम कोई से नहीं। हमरे दुआरे तुम ना आवा करो, को कहिस रहा है तुमका हमरे दुआरे आवे कहिया? अबही तक के वदक नहीं पीछे पड़ी आई, अब तुम पीछे पड़ी हो। काहे ना अइबे तुम्हरे दुआरे? अइबे तो, काहे से नहीं तुम्हरे पतोहिया करे जीव नहीं है कि कोई आवे तो कोई से नहीं बोली बतियाई? का रे पतोहिया, तुमसे कहे रहन कि बाहर न निकरे कोई आई तो तुम आई हो हियाँ बाहर नौटंकी झार रही हो बुआ नहीं कहे। ओहो बूढ़ा, जब हमरे घर का जाती रहा हमरे देवरानी के पढ़ावे तो तुमका नीक लागत रहे, अब जब अपनी पतोह की बारी आई हवे तो कर्रा परत है। सासू अम्मा नहीं निकरित रहा, ई बड़कई जिज्जिन घोराइन कि हियाँ आओ, हियाँ आओ, तो हम आयन है, ने हम नहीं आइत रहे। ई बड़कई जिज्जिन कहिन ना है कि छोटका होए तुमरे कुछ तो हमका दे दीन करो, तो काली तुम हमरे कामे आई हो तो और दिन हम तुमरे कामे आइबे। आलू लौकी मांगे आई रहे। तुम्हरे मोटका कुछ पूर परत है भला? जब देखो तो तुम्हरे सामाने चुका करत है, जौन देखो तौन मुँह उठाए चली आई हो मांगे। काहे हम तुमसे मांगी? उ दिन आए रहे तुम्हरे घर का तो नहीं देहे रहो हमका, तो कोनो हमका पागल कुत्ता थोड़े ना काटे है जो तुमसे हम रोज रोज मांगे अइबे। तुमसे कहे रहन पतोहिया, मना कहे रहन कि आयो ना बाहर, चाहे जो कोई घुरावे, तबहूँ तुम निकर के बाहर आए गई हो। गाँव केर अउ घर केर ऐसे पटेत होत हैं, घर बिगाड़े वाले। ए सासू अम्मा, बड़की जिज्जी बड़ी देर से घुराए रही रहे, अब का करी, कोई गेट प आवत है तो न निकरी? ऐसा तो हम अपने घर से सीख के नहीं आए हैं कि कोई मोहरे दुआरे आवे तो घुरावे तो हम खोलबो न करी, निकरबो न करी बाहर। हम पहले तुमसे बता दे रहन कि गाँव गढ़ी के आदमी इतन के हैं, तबहूँ तुम्हरी समझ में नहीं आवा। ए सासू अम्मा, ऐसे सुनो, हमरे आदमी के यहाँ तुम खूब लाठी डंडन मरती रहो, बड़की जिज्जी बतौती रहे वही। ई मोटका के बहुत दिखात है कि हम लाठी डंडन पीटे रहे, हम पैदा केहन है, सेन पाले हन, तो हमरे नहीं पिरात है, इनके बहुत पिरात है। ए पतोहिया, तुम इके मोटकी करे कहे मा आए गई हो? तुमहन सोचो कोई अपने लड़का के यहाँ कोई लाठी डंडन मारी भला? ऐसे एक आधे हर हफ्ता खान मार दिए तो बात अलग की है। बड़की जिज्जिन तो कहती रहे कि खेल खेल खूब दौड़ा दौड़ा गाँव भरे में मरती रहे। बड़की जिज्जी केरे चक्कर में परेउ ना, बड़की जिज्जी बहुत सातिर मेहरू है। या 101 पढ़ा पढ़ा के, लड़ाई लगवा लगवा के घर बिगाड़ी जरूर। अरे बूढ़ा, कहती हो कि हम मारित नहीं रहे, अबहीं मरती रहो तो हम दौड़त आवत रहे चिल्लात कि अरे भाभी बचा ले, अरे भाभी बचा ले, तो पता नहीं कै दाएँ हमहन बचाए हैं, ऊपर से बतौते हैं मारित नहीं रहे। सासू अम्मा, अतना काहे हमरे आदमी के मारे रहो? ऐसे कौन गलती करिन है, अतना मारा जाते है? दुलहिन, तुम्हार बहुत कुछ ज्यादा हो रहा है, तुम आजकल बहुत जबान चलावे लागी है मोटकी केरे कहे बकाए नहीं है। कोई अपने लड़का का अतना मार मारती है? मोटकी जौन कह दी सो तुम मान ले हो। अब चलो अंदर, बहुत होइ गवा है। जाओ बूढ़ा, पतोह लेके अंदर जाओ, देखी कब तक अंदर रखी हो। आइब फिर आइब, तुम्हरी पतोह भड़कइबे, देखी कब तक रोकी हो तुम। आओ मोटको, आओ तुम, अइहो घर का हमरे, देखी तुम कब तक अइहो। अबहीं तुम हमरे हाथे मार नहीं खाए हो, जब तक तुम्हरे दुइ चार मुंगरी न परिहैं, तब तक तुम्हार दिमाग न ठंडइहै। ओ बूढ़ा, मारे के बात करती हो, आओ मारो आए, एक घूसा परी तो याकन बत्तीसी बाहर आ जाई। वैसे भी बूढ़ा तुम्हरे 32 दांत न होइहैं, वो एक आध होइहैं, कोड़ा हो। बूढ़ा मारे, नीरहे नोखे पतोहिया लाई है, मार बड़ा घमंड है पतोहिया से। और यह पतोहिया अगर बार उखाड़ के ना मारिस, तो हमारो नाम मोटका नहीं है। जब तक तुमका बूढ़ा, तुम्हरी पतोह से नी मरुआ न लेहन हचक के बार उखाड़ उखाड़, तब तक दम न लेब। अब तो जा रहन है अपने घर का, अब दोबारा फिर से लौट के आइबे, जब तक बूढ़ा कुचवा न लेबे, तहिले हम सांस न लेब। तो भैया, बाबू, बहनी लोग, हमारी वीडियो कैसी लगी, कमेंट में जरूर बताइएगा और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलिएगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।